ए, एकर गाड़ी के चाबिये लावा, गाड़ी के चाबिये। हे, गाड़ी चाबी। गाड़ी हम लइ चला। रिश्तेदारी का है, तोहार सबको गाड़ी नाहीं है, काहे हाई हाई करे है यहाँ? का चाहत हम मोछवा के तेरे बरवा कुल बिन लइका हम। आ दतुइन अतुइन बढ़िया से फर्स्ट क्लास कइले है। अब ना चाय आए, नाश्ता आए, पकौड़ी आए, जलेबी आए, समोसा आए, बढ़िया से खावा जाए। ओकरे बाद ना दुल्हन लेके घरे चला जाए। हे यार, देखत है, 11 बज गए, हमें इतना ही लागत आई जाए कुछ खाए के। अरे, लेके होते हो यहाँ, देखा आई गए। हे जीजा, हे। हाँ। चला तेलवाई पे। हाँ। अरे, तो नाश्ता वास्ता ना होए, बस तेलवाई डायरेक्ट ही होए। देखा, मुकुल ना जाने नाश्ता पानी होए कि ना होए, तेलवाई पे चले खोई, चला, नहीं बैठा रहा। अरे, हम शायद सबेरे से बरस के बैठे इंतजार करता ही, चाय आए, नमकीन आए, जलेबी आए, पापड़ आए, समोसा आए, खाए के जौन आए, तब आगे कार्यक्रम होए। लकलकाहू जीजा खाई बरे आई यहाँ ससुरारी। अरे भाई, सबेरे खियावत है ना। हाँ, तो खियावत ही, हम कुल ना जानी। देख, हम रिश्तेदारी आई, हमें जितना संदेश दिया गवा, हम उतने तोहे देत ही। देखा, हम कुछ जाने, पहले जा खाए वाला लेके आओ, तब चलब हम। हाँ। खा चाहे फर पर जा, हम जात ही, ठीक है? अरे, तो ऐस कैसे बोलते हो, इज्जत ना है रिश्तेदार के? हाँ, तो इज्जत है, तो इज्जत से बुलाते, चला हुआँ तेलवाई पे। ए, चला जा हो। चला। चला, आवा। आगे, आगे चला। कहो भैया, कहाँ बैठी? अब हमरे मुड़वा पर छे, तक से ना देखात बाटे, आँखी में नहीं चापे बाटे। कुल सारे पगलेटन, पूरा गाँव उल्टा सीधे बोलत बा। ज्यादा जिन बोलो ना, चाप देही, आन्हर हो जाबे, ठीक बा? चुप मार के बैठे। हाँ, बैठे भैया, बैठे, बैठे, बैठे। बैठ, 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 जल्दी बैठ। जानता भैया, ज्यादा जिन बोला, लड़कियों का आवत मिर्गी। ए, लड़कियों सार दिखाई में पागल लागत बाटे। हाँ। अब भैया जल्दी से बुलाओ, जानते हैं। अरे यार, तू तख्ता बैठे नहीं, बुलाओ, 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 जैसे ट्रेन छूटी जात बाटे। अरे भैया, सबेरे दतुइन के बैठे, जानते हैं, न नमकीन, न चाय, न जलेबी, न पकौड़ा, न समोसा, तो कुछ नहीं पूछत गया। नमकीन, चाय, जलेबी, पकौड़ा वकौड़ा कुल खियाई, कहाँ रहा, हम लेके सुबेरो बना रहा। करे कब मिले है? जब बाथरूम हो गवा रहा तब। अरे सरऊ, हमार लेके रख नहीं पाया तू। तू जाया कोहबरो में खाया, ठीक बा? अरे इतने सारे गरीब हैं, कुछ न खियाइए। खियाई ही यार। और सुन हमार बात। हाँ। हम दुल्हा है जौन बढ़िया बढ़िया सामान आए ना, हाँ। गिफ्ट वगैरह, ओकरे बाद तौली ओली ने, हाँ। ओका मान ले तुरंत जौन डुप्लीकेट सामान वो ले सस्ता वाला। ठीक बा, ठीक है। पीछे हो, पीछे हो भाई, जल्दी बुलावा। आवत जा तेलवाई के दे, हम विदाई में लेट हो जाए। कहो भैया, हाँ। यही गाड़ी के देही क्या? अरे गाड़ी तो कस एकदम तार से थोड़ा ना गाड़ी चलाई ले। ई गाड़ी रिश्तेदार का है हमरे। अरे ससुरवा, हम सोचे जौन है हमरे बियाह में अपाची मिले, हम जौन है हुर्र हुर्र चलाउब, लेकिन रिश्तेदार का है, कहो भैया? हाँ, रिश्तेदार का है। तू सब यार मारा हमरे खड़े अरमान पे पानी फेर दिया है। खूब फूला रहा। अरे यार, हम सोचे हमारे जौन है खूब गाँव नाम होए, रिश्तेदार के बाइक हियाँ का खड़ी किया यार तब? अरे माहौल बनवे मारी ताकि गाँव देश हमार नाम होए। माहौल बनवाता है। एक का उतारता हूँ। लगाओ जल्दी जल्दी, पूरा भर दे हन का। बरवा माल लटकिया कि वो ज्यादा जिन कंघी करे ना पिरियात है। झोटी उटी उतार दे। हाँ, केहू दिन से नहान ना यही। जौन करे खोए नहीं करा। 8 तारीख है। ए, पूरा आँखी ओखी में लगा दिया। भर दे दे। भैया आराम से, आराम से। यही कुल, यही कुल। अरे दुल्हन आराम से लगावा। अच्छा सड़ुआइनिये नहीं है इनका? अब पता न के आई। का भैया, के अहिन? अरे यार, सड़ुआइन हुनकर माई अहिन। अच्छा, लड़की के महतारी हाँ, है? हमरे ही सस में लड़की के महतारी करथिन तेलवाई। अच्छा। अंगना में बैठे दूल्हे राजा करवावे लागई तेलवाई हो। बड़ी निक लागत हो तू। हाँ। हाँ। लाइन मारे आई हमरे यहाँ। Thank you. हम्मे लावा, हम खोल देई। कैसे खुले? लावा, लावा, खोल देई। तो कहने समझा दे, नहीं मानता है, नहीं? ठीक भैया, न बोलब। अरे, बस करा, बस करा, तो इनको लगा देबू। हम लोग लगावा। अरे, अखियम के चाप देता हूँ। अरे भैया, बरवा जिन उपारा यार। हाँ। दाढ़ा रखा के चला, इन दाढ़ी में लगा देख रे। हाँ। बस, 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 बस। एक बटलियो, बटलियो के। चला, ये तेलवाई बैठे। एकर मोछिए गड़बड़ाई गई बे। कहो दूल्हे राजा, ये तोहार जीजा है? अरे राम रे। अरे बस, बस, अरे भैया यार, ईंटे ऊंटे पटकत है अरे का? हमारे ये सब सिस्टम है। अच्छा। हम कहा नहीं, तोहिन करबू और केहू मौका देबू? केस बोलत ना आई हो तू? अरे माई रे। रचकापन मोहना दिखावत हूँ। तो ओका सारे कितना बार समझावत ही नहीं मानता ताई। ठीक भैया, ना बोला। तू ससुर ज्यादा बोलता, कम बोला, ठीक बा? ठीक बा। अरे दुल्हा के माई बहिन पढ़े में तेज, न पढ़ावे में तेज, उता सौ सौ गो भतरा पटावे में तेज। चला देखी आई, ओ चला देखी आई, जौनपुर के डिग्री कॉलेज, चला देखि आई। हमरे ना लगाऊ? लगाऊ, तोरे तो एकदम लगाऊ। ससुर, ज्यादा ना कूदा, अगर कहा तोरो बियाह लागे सेट करा देई। अरे करा दे तो भैया, ठीक रहा यार। चला ठीक है, हम बात करब अपने मेहरारू से। यार एनहेंस करा जानता है। अरे लड़का के मौसी न पढ़े में तेज, न पढ़ावे में तेज, उ त सौ सौ गो लइका होआवे में तेज, चला देखि आई। हे, हे, अखिया में चाप देबू, पडरवा आन्हर कइ देबू। अरे ती चश्मिया उतार दा। अरे अबे हमका बियाह करे के, सुहाग रात मनावे के बा, कुल कार्यक्रम बाकी बा, हमका चाप के आन्हर कइ दे। अबहिने सुहाग रात मनाइ लेबा? पडरवा चाप देबू अखिया में। कहाँ अखिया में चापे है? बहरवाई बाटे। ज्यादा जिन बोला, देखा जौन तेलवाई पेलवाई ना करवाई ले। तोन्ने सारे सिर्फ यहाँ आके बैठे मिठाई खाई। का बा? तोका से काजर, तेल, पाउडर जौन लाग बा ना मेरे, पोछो ओका। ठीक है। हाँ, पोछ। बरवा उपारत हूँ इतना तेज से। आराम से तेलवाई करवाई आई है। अरे डरिए पिरात रहा दे। अरे भैया, बरवा जिन उपारा यार। अरे यार भाई, हम कहत ही मेहरारू तेलवाई करते ना, ओका करे, तू का करवावत हमन? हमरे एक सिस्टम है, जब तेलवाई होत ना, गाँव के एक लड़की खड़ा रहत है। चला ठीक बा, ई बतावा, हम सोचे जौन है 50,000, 1 लाख बढ़िया अंगूठी पहनाबू, तू हमका लाए के 2000 में अंगूठी पहनावत हऊ। ए, ए, तोका पता है एकर कीमत कितना है? पूरा 20 लाख रुपए की, 20 लाख। कहता ना 1 करोड़ आई। हाँ, ये है। अरे यार, हाथ छोड़ा, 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 का करता उसे? अरे भाई, नेक चार लेब हथ पत तब छोड़ब। केस नेक चार, केस हथ पत, तोका पता है के है ये? अरे सढ़ुआइन है, सढ़ुआइन जौन है जीजक पत दे। अरे यार, तुम रह गया पगला, ई सढ़ुआइन ना होय। तब क्या? लड़की की मतारी है। छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे यार, हम जानते का सोचे, हम सोचे जौन है ने, सढ़ुआइन है। का सासू अम्मा, का मुँह ना तोप के आई हो? अरे का तू पगलाइ गया है दामाद जी, तोहरे अब सामने झोटा खोले रही। हे, हे, बाजा मेंटेन की नहीं, जवान लागत है एकदम। तोका का सारे कितना बार बताए हम। तोका थोड़ा पुरान धुरान साड़ी पहने के चाहिए, जौन है नई लहबरा साड़ी लटकाए ले हो, बिटेनी लागत हो एकदम। अरे तू बिटिया के बियाह करत है, ऐसे थोड़ी। अबे आवा जीजा, एक बार सढ़ुआइनी से तेलवाई करवाई ले। अबे तू बाकी हो? और का? तोहार हम तो अबे पीछे रह गई रहे। ए भैया, एनकरो बरवा उपारा। तोहार हाथवा जैसे लागे लकड़ी काठे के, इतना टाइट हाथ होत है। अरे जीजा, अब यही कहबा, सढ़ुआइनी सब इहाँ तारीफ करत हिन केतना। हमार जीजा हे वाह, आँखिए चाप देम, फूट गई। लागे हैं हमार, अरे जीजा बड़ा हीरो लागे हैं। अरे बस करा, आन्हर करे वो सुहाग रात कैसे मनाउब? अरे पगला ना एकदम, सुहाग रात मनाए बरे। पता चला सुहाग रात के दिन हम जौन है जाई डॉक्टरी में अपन आँख चेक कराबई। पहले मुँह बंद करबा, चपर चपर बोलता, लिपस्टिक लगी नहीं पावत बा। हाँ। एन्ना को लगावा, एन्ना बैठा जौन जो करे। अरे पहिले अपने जीजा के पहिले लगाऊ, तब जोकराइन पोकराइन के लगाऊ। जल्दी करा भाई, लेट जिन करा। तेल एकदम बोझ देता हूँ पूरा, जौन आए तेल छुटबे नहीं करे बिना शैम्पू के। अरे हमार जीजा है या कौनो एस्तेस बा? मेहरारू आन के में। आ? मेहरारू आन के लई जाबा, रात भर मजा मारबा, तब ना कहबा। तो हो, चली चल तू मजा मार रही। चुप। तू ई बतावा हमका। का हो? ये तोहार बिटिया है ना? हाँ। हाँ? रिश्तेदारी कहिन है, बिटिया लागत हिन। हम ना, इनकरा बहिनी के बिटिया है। तबै तो हम कहा थे ये कि तोहार मौसी है ना? हाँ, तब तू चुप रह, तू जिन बोला, तू बोला हो दुल्हा राजा, तहार बड़ी निक लागत है। तबै तो हम कब्बे से कहा था कि हमका जीजा जीजा कहा था, हमरे जौन है एक सड़ुआन उड़ान है ही ना, है ना। अच्छा, मतलब हम तोहार सड़ुआइन ना, हमें सड़ुआइन ना मनते? अच्छा ठीक भाई, लगावा, लगावा, लगावा। ठीक। लगावा, लेट ना करा। ए वाला हाँ है? अरे भाई, जौन करे के जल्दी करा, ठीक, मोरे भूख लाग बा। अरे, भला, पकड़े, एहमे खाए वाला चीज बा, खात रहा। अरे खाना खा, मिठाई ना खाब। अरे भरसाई बार अब तोहरे। तू तो खाइन बरे मारा जाता है दूल्हे राजा, अब हाँ पउबे करबा खाई बरे, काहे इतना तड़फड़ाता है? बिछी डोल गई, बिछी डोल गई, सारे अंगनवा में बिछी डोल गई। अरे सबके मारे से अगले बगले, अगले बगले, अरे दुल्हा के मारे से सामनवई में बिछी डोल गई, बिछी डोल गई, सारे अंगनवा में बिछी डोल गई। लगावा बढ़िया से अच्छे से। तो सही एकदम से हमका मारे हाथ गया, भूत बनाए दे हाथ गया। हे दूल्हे राजा। हाँ। हे ई बड़का वाला तोरे दीदी, बड़की दीदी के। हे ई छोटका वाला तोरे छोटकी दीदी का है। का होए? ई का होए? एका दे दिया अपन खेलही रात में। हे ई ला पंखी, गर्मी लागे फाकत रे हाँ। हे ई ला गिफ्ट। ठीक बा? जल्दी करा भाई, जौन दे, कह दे जल्दी। अच्छा हो, तोहार नाम पता चल गया। ला, हमार नाम पता चल गया? हाँ। अच्छा। ला, एमें दाल, चावल, सब्जी खाया, गिलासी में चाय पिए, लोटा में पानी पिए। नाही, गिलासी में दारू पीही। दारू पिए थी का? चुप रहा सारे, पोल जिन खोलू। अबे काल सजोग ना पिए रहा, जब रथा बैठे अरे रहा। सरऊ, हियाँ बताब जरूरी है। अरे तिल्ली बोई खेत में सिलेठा कौने काम के, तिल्ली बोई खेत में सिलेठा कौने काम के। अरे दुल्हक बहिनिया भाग गई, दुल्हवा कौने काम के। अरे मोछहवा के दीदी भाग गई, मोछहवा कौने काम के। अरे चंगुलहवा के मौसी भाग गई, चंगुलहवा कौने काम के। हमरे साथ तोहूँ भाग चल तू। ज्यादा नहीं। हम कहा था ना, तू सब उल्टा सीधा काम करता है, से कुछ खाए पिए वाला चीज ना देता है। अंगनइया में इहे कुल होत है, तेलवाई पे खाए वाला सामान ना मिलता है। ए, ए, कैमरामैन, एक फोटो। हाँ। अच्छा, तू ई बतावा, एक्कउ बार तू पूछू हमका सबेरे से दामाद जी चाय नाश्ता किया, नमकीन खाया, जौन है पकौड़ा वकौड़ा खाया? अरे भैया, हम सब थोड़ी पूछब, ओका कुल खियावे वाला। चुप रहा। सुबेरे ना आइटम का रहा। अरे हम कहते अगर दुल्हा जौन है लैट्रिन करे चला गया तो ओकर हिस्सा रखा रहा तो ओकर बाद में दिया जात है। अरे हम चला गए लैट्रिन करे, हमारे से गायब हो गया। अरे तो ओका अपने बोल दे होता ना अपने चमचवा के। हे जीजा, जानता है, अंगूठी पाई गया, मजाक समानो गड़बड़े पाई गया। चल, आप जौन है मार दा, नेक चाल। अरे नेक हम तोसे मांगे जात रहे। सढ़ुआइन जौन है ना, जीजक पद होत है। अरे जेकर बियाह भरात है, उनकर पद होत है, हमार ना, हम कुंवारी अही। ए सढ़ुआइन हे, हाँ। जुतवा ना चुराए हो? अरे का भैया परेशान कई धई दीन है यार। ए जीजा, दई दा। का दे? चार कुछ। ए बिट्टी, बहुत भूखान हन, खियाई दी। हाँ। अरे भैया, रहा। ना खावा। ऊपर पर आई जा जीजा, ना दिख गए आड़ू नहीं ते। हे अम्मा, हाँ। अब इनका सबके विदाई करा। विदाई? हाँ। अबे जूता चोरावा, एकरे बाद पैसे देही। अरे भाई, जूता जौन है ना, चोरी से चोरा जाते, हमरे सामने बोल के ना चोरा जाए। लेकिन हम चोराई ले बाटी। अब जब तक जीजा तू ना 21,051 न देबे, तब तक हम जूता तोहार देब ना। अच्छा, मतलब 21,000 लेबू? हाँ। ए, मोबाइल दे रे, मोबाइल दे। मोबाइल ये। मोबाइल दे जल्दी। ए, मोबाइल जिन ट्रांसफर करे। मोबाइल ला। ले। रुक जा। हम जौन आए ने, हे चलत ही फ्लिपकार्ट से ऑनलाइन करे भाई, अमेजन से जूता अब्बे हमारे चला आए 2 घंटा में। अरे, तो अबहीं कैसे उहो चोराई लेब हम? भाई, हम कहत ही, जितने के मुर्गी ना, उतने के मसाला। अब जौन है हमारे 200 के जूता, तो कम 21,000 देई। अरे जीजा, ई रसम होत है, पैसा दे के पड़ी। रसम फसम ना जाने, 500 रुपया देब, लेके बताओ ना, जूता जा लेके जाए। 500 ना लेब, 21,051 लेब। 21,000 लेंगे, 21,000 देई। और का करबा? सढ़ुआइन जितना मांगत ही उतना दई जात है। रसम है, ओके निभावे पर, देख पड़ी। हाँ। रसम है? हाँ। 21,000 कहाँ से दे यार? जा बाबू के जानते हैं। हाँ। कतौ से कर्जा फर्जा मांग के लावे दे भाई। ठीक बा। हाँ। अब एक काम कर जानता हूँ। हाँ। तू सब ना दुल्हन तैयार करे, हम ड्राइवर कह के आवत है जौन है विदाई करे के। चलो ठीक बा, इही लागे नहीं बसवा हिलाएगा। बांस हिलाए दे। हाँ, एका हिलाएगा ना, इहो एक अरे हियाँ। अरे बढ़े चलो राजा, तुम्हारा नहीं काम है। ए, हाँ। तोरे बाबू पी के हुआँ खटियो पे लोटत हैं। अरे सरऊ पी के लोटा है तो कहीं चिल्लाब जरूरी है? ओ नशा में बाटन कैसे पैसो देही? तुहार बाबू पियत ही? अरे खुशी के माहौल में कभी काल ले लेत हैं। कभी काल ले लेत ही? हाँ। वाह, चलो ठीक बा। चला लेट जिन करा, चला बांस हिलावा। हे, बांस का हिलाई? बांस हिलावा। बांस हिलाओ, बांस हिलाओ। चला। हे देख, कुल जौन सामान है ने, हाँ। पूरा एक ने पिकअप में लाद ले चल। ठीक बा। ए, एकर गाड़ी के चाबिये लावा, गाड़ी के चाबिये। हे, गाड़ी चाबी। गाड़ी के हम ले चला। रिश्तेदारी का है, तहार सबके गाड़ी ना है, काहे हाय हाय करे है या? का चाहता हम मोछवा तेरे बरवा कुल बिन ले का हम? अब हम बिना शर्ट के भेजब, अब हम कुल उतार फुतार के फाड़ फूड़ देब। हमार शर्ट फाड़ दे सही। ए, ये बतावा, हम एक जूता पहन के जाई? या तो पैसा दे, या तो एक जूता पे जा तू। अब पैसा बा ना हमरे, ठीक बा? हाँ, तो जाओ वैसे ही, फिर जब पैसा ना आई, बताओ, इतना भिखमंगा बना, का करे बियाह करे चला आया? अरे, तो बियाह ना करी। अरे, जब पैसा रहे जेब में ना, तबे आ उछले कूदे चाहे, तबे बियाह करते हैं। अरे, तो हम कहते भाई, कमाई ले ले। का करे कम ले ले? 1 रुपया कम ना लग, तू सब दहेज में 1 रुपया कम नहीं करता, जूता चोरवाई कैसे में 1 रुपया कम कई देई? का देउ, एक अंगूठी देउ ना, गाड़ी देउ ना, कुछ देउ। अरे, एक अंगूठी कम बा भाई तो है। चला ठीक भाई, हिलावा हो। चला। हाँ, हिलावा। हिलावा। कैसे हिलाई? हे, हे, उचार दे का यार? हम कहत हई भाई, सब खिया मारो हिलावा जात है, अमन से साड़ी पैसा गिरत है, एमन कुछ गिरबे ना की। पाती गिरे, पाती देखा ना। या, ये गिरे है। हाँ। अरे, तो हमसे पाती लेब? हाँ, लेके जा, उ सुबह तो अपने माई माई के दे दिया। 551 रुपये खोंसे चाहत रामुन तोका। हाँ। ये जीजा, चली तो कहूँ तक छोड़ दे। अरे सढ़ुआइन, का कहता, तुहन के लिए चली क्या? खाना बंद करो सालो, सुनो गाली, चलो आगे बढ़ो। देखा, बात सुन, हमार सुन ले। हाँ। अब जौन है ना, जल्दी से फट से लड़की तैयार कराओ, ठीक है? ठीक बा। हाँ, हम ड्राइवर कहते गाड़ी लेके आवे, विदाई कराओ, ठीक बा? हाँ। हम जल्दी जनवास में इंतजार करते हैं, हाँ? हाँ, हाँ, जा। हे जीजा, हमहूँ के लिया चलबा? अरे भाई, तू जाते हो अंदर, बलबलाना हो, अपने घरे लिया लिया चला। चला, लिया चला। अरे ससुर, तोहका मारा में सही हो जा, चल, बाहर चल। आपन कई लेता है ठंडी, हमार काहे करावता है? भैया, ये कुल सामान जौन है ना, अंदर करा दे वो पिकअप में, ठीक है? ठीक है। हाँ, लेके आओ टाली। ए भैया, ए, कुल करा दीजिए, डालो में लदा दीजिए। हाँ, चला, चला, कुल पहुँच जाता है घर, चला। ठीक, जाए हमसे। भाई, ए भैया, ए, जाए दे यार, मारा ना यार। ए। का फोड़त है यार? भैया, ए यार, तू बदमाशी बहुत करता है भाई, रहा दे यार। चला, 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 जनवासन, चला, चला। ए, चल, चल, चल। चल, आ। कहो यार, हम अब एक्के जूता पहन के चली? हाँ, तो और का करबा? जानते हैं? हाँ। जवन जूता के चोराई 21,000 रुपये मांगते हैं ना, हाँ। हम एक नवा न देब, ठीक बा? अच्छा। चलत ही फर्स्ट क्लास अपने बाजार से ना एक जूता लेब 200 रुपया वाला, हाँ। वही पहनब तब घरे चलब। ओका छोड़ा, ठंडी में बियाह कैली नहीं, चला रात में चानी काटा, ठीक बा? अरे यार, हम कहिए सोचत रहे हमार बियाह होए ना, हाँ। मेहरारू लेके चपक के बढ़िया सोई, फर्स्ट क्लास मजा मारी, हाँ। लेकिन हमरे जौन बाबू नहीं है ना, हाँ, हाँ। कुल पैसा के दारू पी लेते हैं ना, तो अच्छा। कहाँ से बियाह हमार करावते हैं ना? अब की बार ना, हाँ। कैसो हमार कर्जा उर्जा लेके ना हमार बियाह करावत हैं बाबू। ए यार, जानता है, तोहरे मेहरारू के जौन मौसी बिटियो नाई ने, हाँ। वहीं से हमरो सेटल करवाई देता, ठीक रहा। अरे सरऊ मेहरारू घर पहुँचे देबा, ओकरे बाद तब तोहर बात करी ना, तोहरो कराई बियाह। यही महीनों में? हाँ। ठंडी में करवाई दे यार। और एक आध खरा ना कराई देब। हाँ। जान हम ना एकदम फूले ना समात है, कब सोचता ही ना हमार विदाई होई, हाँ। लेके चली मेहरारू बांधता है, तुरंत जौन है बेड अंदर करी, फर्स्ट क्लास सोई। इधर मने में लड्डू फूटत हुआ, तोहरे बाबू फिर पैक बना के पियत हैं। अरे भाई, उनका पिए 24 घंटा नशा में रहते नो। पिए रहा, पिए रहा। अरे सर, चुप रहो, चुप रहो, अब चुप रहो। तो पीबे ले जाए? चुप रहा भाई, क्या था ही? ठीक है। जानता है बेटवा, जना हमरे बिटिया के बियाह होइ गवा, हमरे ना सिर के बोझ उतर गवा। ऊपर वाले कृपा रहा कि हमरे बिटिया के ना अच्छे से बियाह होइ गया, नाहीं तो हम सोचत रहे कब होए, कैसे होए, कहाँ होए। काकी जनता यो बिटिया पराया धन होते दूसरे घरे जइहीं, जान ले भगवान कृपा सब अच्छे अच्छे बीत, मार झगड़ा ना भया। हाँ बेटा। हे मौसी हे। का? दीदी के हेर ले, दीदी कौनो घर में बाटी नाही। अरे देखा अगवारे पिछवारे गई हो, नाही बाथरूम में गई होए। बाथरूम में अगवारे पिछवारे कहूँ नाही बाटिन, उनके रूम में ना एक लेटर मिला है। लेटर मिले बा? हाँ। हे भाई, ये देखे में का लिखे बता, हमरे तो पढ़ाई आए ना बेटवा। मम्मी, हम जौने लड़के से प्यार करी थे, ओकर साथे भाग जात ही, ओकर साथे मंदिर में जाए बियाह कर ले, हमरे पीछे पुलिस उलिस जिन छोड़ू, मिस you mummy. माई नहीं तो भाग के चली गई, हमार नाक नुकुरा कटाई दिहन, लिखे हैं मिस you mummy. हे मौसी हे। का? अब तो उन्हन बेचारन गाड़ी उड़ी निकाल के इंतजार करत हैं विदाई बरे, अब तो तोहार पूरा नाक कटिए, का करबू? अरे चुप मारे रहना, हम जुगाड़ करत ही ने। हे भैया, ये लाठी लेके आओ तो। लाठी का होई मौसी? अरे तू हमरे संगे चला, बतावत ही है। चला ठीक। हाँ, लेके आओ भैया जल्दी से तो। चला काकी, चला। हाँ, चल। आओ। कहो यार। हाँ। अब जानते हैं ज्यादा लेट होता है, देखी के बजे? हाँ। या देखा 12 बज के, तक लड़की तैयार ना भई, एक काम करा। हाँ। जा देखा लड़की तैयार भई नहीं। हे, हे, उठा जल्दी उठा। लड़की तैयार हो गई? अरे लड़की तैयार का होए घंटा, तू उठत बतावत ही ने। बतावा का बात है? जा अपने घरे दुआरे जा सब जने। केस घरे जाई? अरे लड़की के विदाई ना होए, लड़की तैयार ना हो, तोरे सब सहूर ना बाटे। अरे भाई अब का भा? अब का भा? तू ना जानत है अब का भा? बाप पूत पियक्कड़, ऊपर से जूता चोरानी, पैसा ना दिए, पूछत है अब का भा? अरे तो भाई पहले ना जान पाऊँ हमसे बाप पूत दारू पीत है। पहिले ना जानत रहे, तब बियाह होई के गलती से होई के हमार बिटिया कहत है, हमार लड़के के संगे हम जाबे न करब घर दुआरे। निकल हम कहा था, बात सुन हमार, हाँ। जब तोरे बिटिया के हमरे संगे ना जाए के रहा, बियाह ना करे के रहा, पहिले नहीं याद होती न, जब जयमाला हो गया, सिंदूर दान हो गया, पूरा कार्यक्रम हो गया, हमार 10 लाख रुपये खर्चा हो गया, अब का दिन लड़के से बियाह ना करब? अरे वो गलती से जवन है होई के बा, तब तू का करे जब कुल चीज जानत रहे, का करे जूता चोरानी? अरे पहले हमार बतिया सुना, उनका हम जबरदस्ती लिया के जब विदाई होए, विदाई होए के रहे। ए! चुप। काहे के विदाई ना होए? निकलत है कि लाठी उठाई? विदाई होए। विदाई ना होए, हाँ? हाँ। ए, लतियाओ इनका सही तो कैसे ना भाग सारे। सारे भाग, भाग, भाग। ए, मौसी बहुत talented हूँ। हम कहे का के लाठी मंगवावत यहाँ। अब वही मतलब समझ में आए लाठी काहे मंगवाऊ। काकी कुल मिलके भगा दे मार के। भगा दी क्या? हाँ। चला बेटवा, चला घरे चला। चला, एक कथरिया ले जाए, नदी गाड़ी मारे, घूस के बहाए दिहे हैं पूरा माटी। आवा मौसी।